3 घंटा तने वाईफाई नहीं चल पा रहा, कल ही नहीं चलत रहे, कल तो बंद है। 3 घंटा तो हम मोबाइल ले घूम रहे हैं, लेकिन वाईफाई नहीं चल रहा है। अब फोन मिलाए देखो कंपनी के यहाँ। बेल जा रही है। हेलो, का तुम कंपनी से बोल रहे हो? हाँ, यहे कंपनी के हमहूँ सिम लेहन है। तो हमका यूँ बताओ, ये 3 दिन ते हमरे में यहाँ नेटवर्क काहे नहीं आ रहा है? कोई डाटा नहीं चल रहा है, ई का कारण बताओ। पैसा का सेध के लेत हो? का समस्या है? हाँ, समस्या तुम जानो, हमका जाने का समस्या है। हमका समस्या वमस्या नहीं पता। हमका यूँ पता है कि 3 दिन ते हमारे मोबाइल में यहाँ डाटा नहीं आ रहा है। बताओ समस्या। हम नहीं समस्या जानी थे ना। हाँ, वाईफाई, सिम, हाँ। अरे हम का जाने काहे में प्रॉब्लम है। हमरे ते न वाईफाई और ना हमरे ते कुछ है। यो सेट लेहे रहन तो पड़ोसी के यार वाईफाई का नंबर चुराए रहन। और 3 दिन ते यो नहीं चल रहा है। बताओ, आप बताओ, तुम बताओ का समस्या है? हैं? फोन रख दे, हैं? फोन रख दे। का फोन रख दो? 3 दिन हम मोबाइल खरीदन, 3 दिन ते वाईफाई हम चुराए चला रहे हैं, 3 दिन ते चल नहीं रहा, और कहा तो कोई हम जाए नहीं, फोन रख दो। यह कौन सी बात हुई भैया?